चला अम्मा, जाते हैं हम बम्बई, मेहररुओ के लिया जाते हैं। वो तो हम जानत है बेटवा, तू ओका लिया जाबे करबे। का करी अम्मा, हम सोचे कि हमहू जाए घूम टहर लेई और वही में इनका बनाऊ खाए के दिक्कत होत है, बनाऊ खियाए देबई। अम्मा गुस्सा जिन, अब हम जाते हैं इनका लियाई के, एक महीना में भेजब इनका, ना ज्यादा उबियाई गई हैं, बौराई गई हैं, जाए बिना परेशान रहिनी, लियाए जाते हैं, एक दिन और घुमाई दे, टेंशन जिन ला, वहाँ जाब हम पैसा वैसा भेजब, अपने बाबू के साथे आराम से रहा। दहिजरू के नाती, तू अपने मन खोई गया, एको दाएं हमसे पूछबो भया कि अम्मा लियाए के जाई कि न लियाए के जाई? अब हमसे पूछत हा आई के। का अम्मा, जब से बियाह भवा हम यही बाटी, चूल्हा चौका में घुसरी रही थे हमेशा, खेत बारी गोबर पानी कुल हमहिन करत रही। हे हमार एक बेटवा होई गवा, अबे तक हम इनके साथे सही से रहबो नाई भए। हम सोचे परदेस रच के घूम टहर लेई, तो तोहू वही में पेड़ डावत हो। हम ना जाए सकित का इनके साथे? अम्मा, हम ना जाबे, हम दादी के साथे रहबे। हमका दादी के साथे अच्छा लागत है। दादी हमका बहुत अच्छे से हमार ख्याल रखत हैं। हम ना जाब, हमार मन नाय कहत बा। दहिजरू के नाती, तू अपने मन के भाया, हाँ? तू अम्मा के साथे रहबा, हमरे साथे ना रहबा? बतावा भैया, हम इनका बिना मर मरत ही, ए कहत हन दादी साथे रहब। बतावा, हई देख ला रच के, देख ला। तोहार बेटवा हमरे साथे रहे बिना कहा था, तोहे इतनी तकलीफ होत बा। तू हमरे बेटवा के लिए जाता तो हमरे तकलीफ नाई होत बा? बतावा। अरे अम्मा, झगड़ा जिन कर, जाए दे, अब का करबे, मेहरारू बाटे, ओकर बतिये माने के पड़े ना। जानती है ना, तो कितना बवाल करे, परेशान हो जाबे, हमहू परेशान हो जाब, तोहू परेशान हो जाबे। जानती नहीं है अम्मा, आजकल के मेहरारू कैसे होत हैं, समझ जाओ कर तनी के। दहिजरू के नाती, बहुत मेहर वाला भवा है, हाँ? मेहर कुल होई गई तोहार, महतारी कुछ नहीं बाटे। दहिजरू के नाती, नरी गाड़ू, हवा खानू। अरे बहिनी रे, इनकर बोली भाषा देखिला, ऐसे कहत यहू, हमरे मनसेधू क तू ऐसे कहत हू बुढ़ना। तोहू चले खोए तोहू चला, लेकिन ऐसे गरियाओ जिन, बताए देत ही। चले खोए चला ना, ट्रेनियो छूट जाए, बतियाते रह जाबे फिर। का रे, अबे तै कहे कि हम ना जाबे, और अब कहत है ट्रेन छूट जाए, तहूँ अपने महतरिया के नाई है। छन बेरी में यहाँ कहती रहबे, छन्ने बेरी में वहाँ कहती। का करी माई, अब जनती नहीं है, झगड़ा करत हिन, हमका लई जात हिन जबरदस्ती, जावे करे पड़े अब हमका। चला आए जाबे एक आध महीने में। चला अम्मा, अब जाए दे हमका, नहीं तो बहुत लेट हो जाए, गाड़ी हमार छूट जाए, हम परेशान हो जाए, जाओ ना पाओ, बहुत दिक्कत हो जाए हमका फिर। चला अम्मा, गोड़ धरत ही, आशीर्वाद देहू, निके सुखे रही। गुस्साऊ जिन, जल्दी आउब हम। जा भैया, विचार बनाई लिहे हाथ के हाथ, का कही। जा, जा, निके सुखे रहा, जा, आए जाओ जल्दी ही। हाँ, हाँ अम्मा, जल्दी ही आओ, घबराओ जिन। कौनो दिक्कत होए त फोन कर दू, हम तुरंते चली आओ, रच्चो जिन टेंशन लहू। टाइम पे खाए पिए जाओ, ठीक बा? कंजूसी जिन किहू। अरे, हम कंजूसी नहीं, हाँ? हम कंजूसी नहीं। अरे अम्मा, मजाक करत ही। जात ही, जात ही। चला अब अम्मा मान गई हैं, चला, चला, जल्दी करा।